हम 40,000 देबे। तू के ना बोलता छोटुआ? तोरी ऐसी तैसी कंकाली तो भला करो। चाचा, अबे भैंसिया वाले घर कितनी दूर बा? हमरा थकाई लाग गई। बस, बस पहुँचे वाला अहा भैया। अच्छा, ठीक बा चाचा। काका, जय राम। जय राम बेटवा, जय राम बेटवा, जय राम। और ठीक है बेटवा? हाँ, बढ़िया है चाचा। हम कहन बियाहो नकचा आए बा। बेटवा, बियाह नकचा आवे बा। हाँ। बोला बेटवा, केहू कस्टमर अउते ना है ना। अच्छा। ये भैंसिया हटउबे, ये जौन भैंसी बा। ई वाली? हाँ। कितना मांगत है का? अरे बेटवा, 90 मांगत है। हाँ। अब 80 से नीचे बेटवा 1 रुपया कम ना होए। 500 रुपया बगैर बहुत चरवाहिया चाही। 500 लेबा बेटवा? हाँ। ठीक है बेटवा, जे है 500 से नीचे तो न देबा। हाँ। बोला बेटवा, केहू अबहीं देखान ना है बेटवा। हाँ। और जब जैसे व्यापारी फोन किहे रहे हैं। हाँ। बोला भाई आए ना है बेटवा। भैंसिया बहुत महंगी बतावत है। महंगी का बतावत है भैया, ऐसा भैंसी के रेट बहुत चढ़ गवा बा, दूध ऐसे 70 रुपया लीटर बा। अच्छा भैया, मैं हमरा 100 रुपया देबो करे हमका। 100 रुपया देबे ना करब भैया। हाँ, देहा ना, 500 कम से कम। 500 से नीचे बेटवा तू है, हम देवाउब ना। चल भैया, पहुँचइन वाला है। आओ। का हो, कहाँ जावत जाता है? राम राम। राम राम। जय राम, जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है भैया। कहाँ जाता है भैया? जाते भैया भैंस खरीदे। अच्छा, भैंस खरीदे जाता है। हाँ। तो भैंसिया जो तू रखे रहा है घर? ओ भैया, भैंसिया जौन बा, मर गए है। अच्छा, भैंसिया मर गए है? हाँ। एकरा मतलब दूधे ओधे के दिक्कत यह है दिक्कत यह के दादा, हाँ, छोट छोट दूधे के दिक्कत यह है। अच्छा, अच्छा। तो मुन्ना लाल के यहाँ जात हुआ भैंस खरीदे? मुन्ना लाल के यहाँ जाते, तुम्हें कैसे पता भैया? अरे, हमें पता है, कई ग्राहक आए, ठीक है? हाँ भैया। हाँ। तो मुन्ना लाल के यहाँ सबके पटरी ना खाए कि सब भाई उनके मन के पैसा ना दे पउबा। अरे जाई कि जान पटरिया ही दिए। ई तो बात तो तू सही कहा था। पक्का भैया वह 90,000 रुपया मांगत है, ठीक है? हाँ भैया। और हम 85,000 रुपया तक कुछ मनई उनके घरे कैश दियत रहे हैं। अच्छा। तो 85,000 में डन ना भवा भाई। अच्छा। अच्छा भैया, हम 80,000 दे देबे तो दे देइहैं? 80,000 में काहे दे देइहैं? जब 85 दियत बा मनई, हियाँ 90 पे रुका है वही। हाँ, हाँ। और 90 पे रुके के मतलब बाटे कि भैया 2,000 केहू कम और केहू 2,000 ज्यादा, जैसे 2,000 कम सौदा लगाए हैं, तो आदमी तुरंत खरीद ले। जैसे अब तोहार भैंस है, अब तू कहा 1 लाख रुपया मांगत हई, तो 1 लाख रुपया केहू थोरो दे दे। बतिया सही कहता है भैया। लेकिन भैंसिया में खूबी है। कौन खूबी है भैंसिया में उनकी? भैंसिया में खूबी है, 20 लीटर सुबेरे दियत है। अच्छा। और 20 लीटर संझक दियत है। तब तो सही बा। तो तोहरे सब दाम काम चला लगाओ, अब्बे हमहू आवत हई, देखत हई, ठीक है? ठीक। जैसे हुए वैसे हम बतउबे आप सबका, नहीं कि भैंसिया हम ही खरीद लेबे, ये तोहरे सबके ना पटे, पैसा ना होए तोहरे सबके लगे, तो भैंसिया मजबूरन हम इनका खरीदे के पड़ी। ठीक। पैसा चाहे जौन लइहैं, भैंसिया आज खरीद लेबे, दइहैं तो। अच्छा, बहुत पैसा वाला है करे मतलब है। अब भाई दूधे काम बा तो उधार कर्जा लेके दिया भैया, लिए भैंसिया। अब पैसवा लेकिन नगदे लइहैं भैया भाई। पैसवा भैंसिया खोल लिए, ओकरे बाद पैसवा दे देबे। अच्छा, पैसवा मनो का कहा है? एक हाथे जौन बा पैसा लिए, एक हाथे पगहा पकड़ाए दिए। ई एकदम सही बात कहा था तू भैया, एकदम तू हमरे मन का बात करता है। अब पैसा दे दी, बाद में बदल जाए, कहा हमार भैंसिया जौन बा पैसवा ही ना दे यार। अच्छा ठीक बा, तू चला हुआँ भैंस के दाम काम करा, अब्बे हम खाना वाना खाए के आवत है, ठीक? ठीक बा, ठीक बा, फिर चली भैया। हाँ ठीक है। राम राम। जय राम जी की। ठीक है छोटू, चला है। हाँ। जात तो बाटे भैंस लिए, लेकिन मुन्ना लाल के भैंस केहू खरीद ना पाए। होइ सकत हमहिन खरीद पाउब। और चली हम खाना वाना खाए ली, अब्बे देखा जात है आधा आधा घंटा में है, तब लग दाम काम करे अपन। पहुँच गए चाचा? हाँ, पहुँच गया भैया, बस करियावा के लगा पहुँचा है, चला देखी। राम राम भैया। राम राम। जय राम भैया, जय राम। जय राम। राम राम। ए दादा, ओ बैपरिया आइ गवा। बैठा, बैठा, बैठा भैया, बैठा, कैसे आया? भैया, ये सुनन भैंस बेचत है। हाँ भैया, बेचत तो जरूर है। दूधे उधे काम रहा, हम सोचेन चली खरीद ली। अरे नाही, जरूरी बा। मुला हम सुनन तू व्यापारो करत है, तू चूतिया बनावत है का? ना भैया, वो दूधो के व्यापार करत हन, जौन संझवा के दिए दूधो, वही डेरिया पहुँचाई थी। तो डेरिया अपने भाई? डेरिया भाई अपनी। अच्छा, अच्छा भैया। तो हम सोचन भैया, चली भैंसिया ले ली। अरे बिल्कुल भैया, दियब काहे ना। भैंसिया कितने के बेचा था भैया, दाम वाम कुछ बा ओके? भैया, 90,000 बा। कुछ कम ज्यादा? वाह वाह भैया, 1 रुपया कम ना होए अब। एकरे पहले केउ आवा रहा? आवा जरूर रहे, तब गर्जुआ रहे, गर्जुआ नहीं, एकर खूबी वो है, एकर न पता होए। कौन खूबी है भैया? ये जून में 15 लीटर दियत भैया। सुबेरे 15, संझा 15। संझा 10 लीटर भैया। दोनों मिला के 25 लीटर। 30 लीटर दियत है, मतलब 5 लीटर जौन भाई पड़ियवा पियत भैया। भैंसिया देख ली हम। देख लिया, मतलब छुआ ना। ना, छुअब ना, तो ये देख लिए। देख लिया जा। चल भैया, भैंसिया देख ली। चला देख लिया भैया, देख लिया, देख लिया। नहीं, छुअब ना, देख ली। उधर से चल देख ली। छुआ ना, कंकाली हुआ। छुआ ना है। छुआ ना, जाए बिके, जाए ना बिके। छुआ, छुआ ना जाया। इधर। भाई देख लिया, नहीं क्या बोल रहा है, बोल रहा। छू लीजिए, कहो। भैंसिया तो नीक बा। हाँ। अगर अच्छा दाम ले लेंगे तो ले लेंगे भैंसिया। हाँ, हाँ, छू लीजिए। बोलत बा। मरकहा बा, हमारी जाएगा। रुका, पहले आराम छू के आओ, ठीक है? ए, छुआ ना, कंकाली हुआ। पड़िया तो छुआ जाए। अब खोल ले चला, तो पगहा पकड़ लेके चलबा। भैंसिया तो बड़ी नीक बा भैया, दाम वाम लगा ले सही से, दे दिया। अरे भैंसिया। कितना लगाए ली, बोलते काहे नाहीं? कंकाली माहौल करके खटिया बैठ जाता। नीचे बैठी भैया। अरे बैठ गया, बैठा रहा, तू नीचे बैठा हो। भैया। हाँ। कितना मांगा था? अरे हम तो बताए नहीं, तू बताओ। हम 40,000 देबे। तू कितना बोलता छोटुआ? तोरी ऐसी तैसी कंकाली के भला करो। ए सारे कंकाली आवा रहे भाई, इसलिए भतीजा। हाँ। ये सारे दाम खराब करता है। पूरी तार दिया भाई यहीं। चली देखी, सुनता ही मुन्ना लाल भैंस बेचत है। देखी कितना दमवा ओके मांगत है। जय राम भैया। अरे जय राम बेटवा, जय राम। और भले है व्यापारी? बढ़िया है। अरे बढ़िया जाई भैया। बहुत दिन के बाद देखा रहा हुआ। का करे, मौका ना मिलत। अच्छा। ये ते बारी में अपन बाजार है, यही सबसे छुट ये सब बजरिया जुबियरगंज वाली बंदी है का, जौन ना है? आउट्या। जुबियरगंज वाली बजरिया तो कहिए ना बंद होई गए। नहीं, अब कलिया से चालू होई चुकी बा भैया। हाँ। हाँ। सुनेन भैंसिया बेचत है, कितना दाम मांगत है? भैया, तो सब ले ना पउबा, तो सब के जनक खिलौना लेके लिए आवा थे। अरे काहे ना ले पाउब, दमवा बतउबा तो। भैया, 90,000 बा दाम। 90,000? और का? दूध, दूध कितना बा हमन? 15 लीटर एक जून में, दोनों जून में 25 लीटर दिया था, 5 लीटर बच्चा पिया था। 25 लीटर? हाँ भैया। कब लगावत, दूसरे टाइम कब अब गरबा? 5 बजे। 5 बजे आउब, हमें गार के दिखाया। 90 ना, पूरा 95 दे के जाब। अरे भैया, दे के जाबा, ओका बहुत बड़ा भाई। बोला, जब गारब तो इंतजार करबे। रुका, भैंसिया तोहार एक दांत देख ली हम। मारत वारत ना हो, शुद्धि बा भैंसिया का। भैंसिया भैया तोहार पिछरी बा, जैसे लागत बा महीना 15 दिन ले भाई। लागत ही है, वैसे ना बता, 25 लीटर दिया था। लागत ही है। तब? ओकरे यार थन वन एको हिगलते ना, ना, 25 किलो दूध दिया था। भैया थन ना देखा, थन है ना जा कर भैया, वो कहीं थन नीचे के बा। देखा ता पछाड़िन भाग ही है और आगे कुछ है ये ना है भाई। अब भैया हो, तू बताओ कितना दिया बा, अब ढेर बकवास न करा, बस बता दिया था। ये जने आए हैं, गए चप्पल खाए के, और इसने कहा, "तू खा के तू जा।" चप्पल खाबा। पहले एक कह दिया, सीटी खोल लिए मुँह के। ई एकदम हमें मिला रहा पीछे में। हमारे नहीं बताएं कि हमारे चाचा, कहीं हमारे चाचा भैंसिया बेचा था। अच्छा, ठीक है, पहले बताओ कितना दिया बा तो? एकदम एक 70,000 दिया। ए भैया, हाथ में नहीं चला जा, नहीं अब तू ही चाहे लाठी उठावे के पड़े। लाठी? हाँ भैया। कहूँ दूर के ना होए, तोरे बगलिए के हमहू होई। अरे वैसे मतलब बनाए ना, मुला मारे पीसल लाठी, अब हम चाचा भतीजा। अरे तो हम अपने काका के बड़ा के लेके आउब ना, तो तोहरे लठिया, तोहरे लठिया, तोहरे पिठिया एक कइ देइहैं। अच्छा, भैया, हाथ जोड़े चला जा बाहर ना का, तो हम दिए ना भाई, उठा जा। मतलब बात करते हैं। आ जा यहाँ से। जाई? लठिया निकाल ला तो रे। लठिया? अरे, कि हमारी भाई। लठिया निकलबा हमारे लठिया जोड़वा है, भतीजा, मार दो लाठी से सुअर हो जाए। लठिया ना निकलवाओ। जब लवा ले आओ। अरे, उनके हाथ और ले तो हम भाग लिया। जब लवा ले आई। आवा, भाग वाला, फिर ये आवा, बना के। का बताई, बिहान बाजार आज बियरगंज के। अब भैंस एक्को मिली ना है। चला ठीक है, कि ना मुन्ना लाल खिया भैंस है। हमार नाव तो कालू सेठ हइये है। भैंस कैसे न दइहैं आज, आज भैंस पटके रही, चाहे जैसे, चाहे जतनी रुपया लागे आज। लाख रुपया लइहैं, ऐसे ज्यादा का लइहैं। चला ठीक है, हम देखत है उनके भैंस। आज है शनिचर। हाँ। अब आज चाहे जौन व्यापारी है, हाँ। बयान जबियरगंज के बाजारी है। ये नहीं, जुबियरगंज। अरे बेटवा, भुलाए गए भतीजा, नाहीं पता रहा, कब कब हमरे मुँह कब बना है, हकलाई तो ऐसे चलते हैं। चला। हाँ बेटवा। तो देखा अब्बे, देखा कौन पता केहू केहू आवे फिर तो आए ना। अरे। जुबियरगंज भेज दीजिए और का। कि जान कालू सेठवा से पहले आ जाए, बहुत देर होइगा, एक साल होइगा ना आया हुआ भाई। ठीक है, तो हाँ। बड़ा कूड़ा कबाड़ होइगा भाई, तो पे है कोठिया में लागे के तो कटवाए दी, सब बसवा ये गिरत झाल झलकुट। दारा उठावे में बहुत दिक्कत है। का हो कालू, कहाँ जाता है? भैया जात रहन मुन्ना लाल खिया भैंस खरीदे। हाँ। केहू पता लगता है भैंसिन ना पटत ब्या उनसे। चला हम पटवाए दी। आज तो पटे तो है ये भैंसिया, चाहे 50,000 लइहैं और चाहे लाख रुपया लइहैं। चल आज भैंसिया चला ठीक है, चलो उनके यहाँ देखी। अब तुहू करे लागा बढ़िया काम कौनो। सही कहा। हमरे साथे रहबा तू, 1000-2000 रुपया डेली कमाबा। आज मुन्ना लाल के घरे पहुँच गया है। देखी कहाँ बैठा है। तो खरीद लेबे करब, चाहे जतनी रुपया आज लेके चले भाई, चाहे जौन कुछ। और भैया का हाल है? अरे कालू सेठ, बहुत दिन बाद आए भैया। बैठा यार, बैठा। हमर जिगरी दोस्त। बैठा भैया, बैठा, बैठा, तो आ गया, बहुत खुशी की बात है। कैसे बहरिया ना भैया? यह भैंस पता लागत रही तोहार बिकत है। हाँ भैया, बिकत जरूरी है। अब यहाँ जुबियरगंज के बाजार ही है। हाँ, जरूरी है, जबियरगंज के। जबियरगंज ना, जुबियरगंज। अरे वह, वह भैया, वह। मने तुम्हें कोनो तकलीफ रहत है? हम हकलाइत भैया, हमसे कम बना है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, कुछ बलिया साफ ना निकले तो तनी। तो भैंसिया उहे तोहार खरीदे आवा रहन हम। अरे भैया, भैंसिया तू अब्बे लेके जाते ना तो ही तो कुछ इनकार बा भैया। अच्छा, अच्छा। भैंसिया यहाँ है, जौन बंधी है। हाँ भैया, भैंसिया है। भैंसिया गाभिन तो बा लागत हो। गाभिन नहीं लागत भैया, पड़ौना वैसे बांधे। तब तो एक आधा दाम होइ गए भैया। भैया, 25 लीटर दूध दिया, दोनों टाइम में 5 लीटर पड़वा पिया था भैया, गाँव गरीब। अच्छा। हाँ। मतलब 25 लीटर दिया था, 20 लीटर डेयरी जात है, और 5 लीटर गेदारे पियत भैया। अच्छा, और लेरुआ जौन पियत है, वो का हुआ था? वो ओका 5 लीटर लेरुआ होता है, ओका छोड़ दी, दुई छाती छोड़ दी, एक छाती में से छोड़ दी थी। अच्छा, अच्छा। तो लेरुआ भैया ना पियौते का? पियाई भैया, एक छाती छोड़ दी, का गरीब हो। अरे बहुत है। खर्चा ना चल, बहुत ज्यादा चले। वो तो बात तो सही है, खर्चा तो लागे नहीं है। बात ये है कि भैंसिया तोहार हम खरीदबे रहन, यहाँ जुबियरगंज के बाजार ही। अरे चल ले जा भैया। कितना मांगत है? भैया ज्यादा ना मांगत है, 90,000 में 1 रुपया कम ना होई। वका तुम्हें पता है कि हम कालू सेठ होबे करी। आ तू लइके जावा। हाँ, ई तो जनता है कि केहू न लइके जाए भाई, तो एका कालू सेठ लइ जइहैं। अब चाहे 1 लाख लागे, चाहे 5 लाख लागे, मतलब लइ जावा, हमें पता बा। हाँ, ओका तुम्हें पता है ये। हाँ, बिना भैंस लेके आज काम ना चलेगा। ठीक है, तोहार भैंस हम 90,000 रुपया मांगत है। हाँ। तो कितना हम दे दियो भान से, जोन अपने अब तुहें बताओ भैया, कालू सेठ, तोसे हम कुछ कह ना पावे भैया। तो 85,000 रुपया ले लिया जाए आप। चलो ठीक है, कालू सेठ। 500 रुपया हमारे चरवाही भैया। 500 रुपया चरवहियो मांगत है भैया, वही 85 मा से दे दे 500। अरे! दे दे भैया। ए, कालू सेठ, ये हमारे साथ गद्दारी तो है। सन 87 में 25 भैंस दवाए रहे हैं। एक दिन में ओका याद कर लिया। अरे दे देते हैं भैया 500 का, 85 दे दे, दे दे, तो इन दे। अरे भैया, 500 भाड़ा लाग जे भाई। घबरा ना भाई, तो एक दो भैंस और दवा दे भाई, अरिया बगलिया। अच्छा, चला ठीक है, तोहार बात है, तो हम 250 हम दे देते हैं, 250 तू दे दे, हाँ। तीन दिया, हमारे नाम परेशान करा भैया, हम दाग ना लगे। ना, तोहार नुकसान होए ना। अच्छा, 85 में तोहरे दाग ना लागे। ना लागे भैया। जैसे मान ला कहूँ दाग वाग नोटिया में लाग रहे तो का ठीक? उ चली जाए, बोला हम 85 में तिनका ना होए भैया। अच्छा, माने उ उल्टा पलटा ना जाए उ। नहीं, नहीं, उ सीधे गड्डी ऐसे धर दिया जाए। हाँ, हाँ, कि एकदम जाना लिबिलियसन कराए दे। हाँ भैया, हाँ, हालत तो यही बात है। तब ओए, भैंसिया बहुत मारे दौड़त है, का हो? नहीं, बहुत सोच भाई, जौन भैंसिया धर दिया, ऐसे इतनी छाती नरम भाई भैया, एक कई दाई धरे पर दोबारा से तनकी लड़ुआ खोल लिया, के बाद घलघला गार के बगल हुआ। अच्छा, अच्छा। लात ना उठाए भैया। गारे दिया था बढ़िया। अरे, बहुत बढ़िया भैया, कालू से, तू से झूठ बोलब? ओका तो हम जनता है, मुन्ना लाल हुआ तो कहाँ झूठ बोलवा कालू सेठ से। क्या हुआ है बीर भैया? चला ठीक है, 85 में है, डन कइ दिया। बाकी चरवहिया का लौंडवा के दइ दे। दे जा, दे जा। दे दे हैं, आप ही दे अरे, आप ही जा भैया, कालू सेठ आपसे हाथ जोड़ अब हाथ गोड़ न जोड़ा, चला ठीक है, तो हाथ गोड़ जोड़ा बिजनेस मैन में नहीं हुआ। हाथ गोड़ जोड़त है, हम तोहार दया मानत है। हाँ, दे जा। 500 हमें लौंडवा का चरवाही दे दिया भाई। यहाँ जुबियरगंज के? बाजार है। कहाँ के? जुबियरगंज के। जुबियरगंज ना, जुबियरगंज। अरे वो है, वो है भैया, कमावा ना भैया। चला ठीक है फिर, अब हमरे सब जाइत है, बिहान भैंस खोलब। अब पैसवा ना होए, फोन पे कइ देहा, कैश ना होए देहा भैया, खर्चा ना होए। हाँ, एक तो चोरो बहुत लागत है। वही चीज या भैया धरे रही, केहू लूट ले जाए रुपया। मारे तन सब लेके ना आए हैं। यही तो एक काम करा, मोबाइल यही लगते है, ले आओ, फोन पे कइ दिया हो, हम नंबर बतावत है। अच्छा, ठीक है। मार दिया भैया। मार दिया, नंबरवा बता दिया, बट यह भतीजा है, बताए, गलत न बताए। वो है, वो खोला? बार कोटवा रुपया खोले हैं। अच्छा, ठीक है, हम एक डाल दिए थे, हैं? हाँ, बार कोटवा मार दिए। पाँच हमें उड़ाए जा। अच्छा, अच्छा। 85,500। तोहर नाम सही गुलजार है का? हाँ। अच्छा, ठीक है, तब अब हम दिखाउते बा न हुए। चला, ठीक है। पैसा पूर होइ गया है, वहाँ डाल दे, ये। हाँ, मैसरवा देख ले। हाँ, हाँ, मैसरवा देख ले। मैसरवा देख, खोल लगवा। आई गवा यार। आई गवा? हाँ, आई गवा। ठीक है भैया, ले जा, मुला सुना, एक काम ना कर दे। हाँ, बताओ। जैसे कंगवा टक्का लादी लइ जाए, नहीं भैया, काल इतवारा खूंटा ना छाऊ। हाँ, एक तो तोहरे यहाँ दारू पिए वाले ढेर मनई होबो करा हाँ भैया, वही बात है, हमारा खूंटा ना चलाऊ, इतना दिन से रख के ही एक भाई। तो तोहरे गाँव में दरुहा ज्यादा है, ये है। नहीं भैया, सब दरुहा नहीं, मुला कंठी लाई लेन। अच्छा, अच्छा, कहिया जब से अयोध्या के का? अयोध्या जा रहे, राम राम जप के सब चलाए, दारू वही खत्म कर देन। अच्छा, अच्छा, तब से कंठी लाई ली। जब से मंदिरिया बनी भैया, तब से सब छोड़ देंगे थे सब अच्छा, एकदम। छोड़ दी ना। हाँ भैया, छोड़ दे। सीधे सीधे हमरे सब श्री रामचंद्र जी से बात होइ जात है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है, हम चलते हैं चला, घर। चला, चला भैया, चला, ठीक है। चला, ठीक है। ठीक है, हम बिहान अउबे फिर, आए? चला, बिहान खोल ले, चला भैया। ठीक है भैया, चला। ठीक है, ठीक, ठीक। जय राम भैया, जय राम बाबू, जा। अच्छा, 85,500 रुपया का हम दइ देहेन मुन्ना लालवा का। ठीक करे, कोनो दिक्कत नहीं। 500 भाड़ा मान लिया होई जे। हाँ। मान लिया 1000 रुपया तुहैं दइ दिया भाई। हाँ। मान लिया 2-3 हजार रुपया तो मिलबे करे ना। आराम से मिले उतना। तब तो 3-4 हजार मिले ज्यादा की आज फिर। अरे ठीक है, जाना बैठा जाए फिर तोहरे घर ही ना। चला ठीक है कालू सेठ भैया, फिर कल मुलाकात होए। हाँ ठीक है, जहाँ कहो बैठा जाए। ठीक है, फोन कर दिया जाए, लागे बस, ठीक।